तू हमरे जिंदगी में आग लगाए चैन के नहीं सोवे बैठा है। का बा रे? बाबू, तू मेहरारू का बाहर निकाला था का हमरे? सपन देखत होबू। मारे आओ का जिंदगी खराब कइ के अपना सोवत जा। अरे सुना। का बाटे? अरे एको जनी त कम से कम चूल्हा बार के कुछ बनाए द्या। अबहीं बनाए देब हम खाना, तू खाए लेहा। वह बैठी बाटी, उन्हें कह दा जाके बनावे आपे। जा तुहिन बार कुछ बनावा। मैं क्यों बनाऊँ खाना? क्यों नहीं बनाओगी खाना? मुझे खाना बनाना नहीं आता। तो क्या करने आता है तुमको? बस यह खड़ी अंग्रेजी छाँटे, यह आवत बा इनका। मैं बना दूंगी, मुझे 50 लाख दे दो बस। तोहका 50 लाख ना, पाँच लात देबी हो, जान लू। तुम ज्यादा मत बोलो। आए बाटू जौन हियाँ बड़की मलकिन बनी। सही बताओ, ते मनसेधू ना भूखे, सिर्फ पैसे भूखी है ते? ऐसी बात नहीं है। तो कैसी बात है? जब मैं बोल रहा हूँ कि जाए खाना बनाइए, तो खाना नहीं बना रही है। मनसेधू एकदम भूखे पड़ा है। तोहर दू जनी के चक्कर में तो हम निपुर गया बेकार के। अब काहे निपुर जाबे? नई नई माई तो लाए है, कह दे बने खवौती नहीं। हे, तुम जरा सही से बोलो। अरे हम सहिए से बोलत ही, तुहिन का जनी कैसे होई गे बाटू। वो हियाँ का होता है? आलू निकोल दे, आओ निकोल ले। कैसे बोलता रहते है? अरे देखत हा दू जने के यार, का समझावत ही, मामला नहीं समझत, यहाँ उलझ गया है इतना। दुल्हन चला खाना निकाला खाई तो। लड़की लोग के प्यार में बनावई उल्लू, खाना नाहीं बना बाबू का खाबे बाबा जी के ठुल्लू। ससुर के नाती, हम खेते में काम करके आवत ही, हमरे लाग गया भूख, तू हमका मल्हारा गाय सुनावत क्या? तोका का लागत है, यहाँ हम खाए ढेकरत है का? वो तो समझावत है इनका सब जने के बाबू चूल्हवा बारा गया। सब तोहरन कारण होता है। का हमरे कारण होता है? और जाए काठी दूध लाई ले। हमका खाना चाहिए बस, ना ठीक होए ना। बाबू, उन्हें कह दे जाके बनवाए, लाके खवावे सबका। मैं तो बोल रही हूँ 50 लाख दो, जाके बनाऊंगी, सब कुछ करूंगी। 50 लाख ना भाई, कुदरिया से मुंह ना मूड़ दे भी आए। जो चल के खाना बनाओ जल्दी, भूख लाग गया, मूड खराब है। तुम शांत रहो, ठीक है, ज्यादा मत बोलो। ए, ज्यादा अंग्रेजी ना छाटू, बाप हन, बाप की इज्जत करा, ठीक है ना? अबे हमरन घरे में आऊ बाटू, ऊपर से हमन के खड़ी हिंदी बतावत क्या अंग्रेजी? तो इनसे बोल दो थोड़ा अच्छे से बोलें। का करें, गाले में किस लेके बोलें? हैं? बात ऐसे कर दिया, अच्छे से बोलें। अच्छे से बोले वाला कामो करे बाटू, तोहका पता ना रहे उनके शादी भय बाटे, दोबारा बियाह के चली आया उन्हें के साथे तू। ये खुद किए थे तो मैं क्या करूं? अच्छा, मतलब हमारे मन रहा बियाह करे का है? आज ये पहली बार सुनत ही हम। बाबू, एक बात यह, हम खाना बनाउब, तीन जने भर बनाउब, उनके हिस्सा खाना ना बनाउब। अगर मंजूर हो तो बनाउब, ना तो ना बनाउब। एनाहू किन बनावा, अपना बनाए ला, हमका बनाए ला बस। हाँ, ठीक है, जा इनके नइकई मेहरारू बनावे, ये खाएं। चलो तुम बनाओ अब। का बनाई? खाना। ऐसा है महारानी, तोहका पियाई खोदई नारक सादा पानी, चली जा तू जिंदगी छोड़ के हमरे नानी। ठीक है, 50 लाख रुपए दे दो। तोहरे 50 लाख रुपया तो हमरे हार्ट अटैक आ जाए। रुपया दे दो, रुपया दे दो। पता नहीं कहाँ से बहरुपिया आ गई, बोल रहे रुपया दे दो। अरे चलो खाना बनाओ। जाए दोनों जने मिल के बनावा, ठीक है ना, हमका परेशान ना करू। जब से आई है हमारे यहाँ घर, हमारे एकदम नाच नचाए दे बाटू, सही सही। ई है जौन प्लान अपना से करा गा है ना, अगर सक्सेस होइ गया ना तो एकदम जान ला माला माल होइ जावा जाए। बात तो सही कहा था। का खुशखबरी है? कौन खुशखबरी है? ऐसे जंगला जाके फंसा दीन है, हम वहाँ ढंग से रह नहीं पावत ही। का बाबा? न तो धन जमीन देत हाँ, हाँ। न तो पैसा देत हाँ। हाँ। और बमचक हमेशा मची रहत है। बस ऐसे बमचक मचा रहा है दिया। एक दिन सारन परेशान होई के ना पैसवा अपने आपइ देइहैं। और एक बात कान खोल के सुन ले, पैसा पाए के बाद ना सीधा हमरे हाथ में लाए के रखू। ए बिना कि अगर नंचू से गद्दारी करू ना, तो तोहका बहुत भारी पड़े। वादा के मुताबिक 50 लाख रुपया हमरे हाथे में आए, 20 लाख रुपया तोहार, बाकी 30 लाख रुपया हमार। हमार कहाँ गए कक्कू? अबे साले, पहले मिले तो दे। हाँ, ठीक है, तू मिले के लगा, हम जाते बेचुआ सब बताए देब हकीकत। अबे साले, कहाँ जात हा? चल ठीक है, 5 लाख रुपये तोहरो। 5 ना, 15 लाख। अब देखा, बड़ा बड़ा मुँह ना बाया, बता देते, प्लान पूरा हम करे, समझत हा कि ना? साथ तो हम देते ही। 10 लाख रुपये मिले बस। ठीक है। बैठा, जा तू आप काम करे रहा खटाखट। ठीक बा। सारन एकदम निखित दिहा हमका लागत का। अरे कक्कू, समय लागे, इतना ना हलबुलाई जा। पागल भया, जमीन ले एक प्लान बनाए रहे यार। तू हमरे जिंदगी में आग लगाए चैन के नहीं सोवे बैठा है। का बरे? बाबू, तू मेहरारू का आवाज निकाला था का हमरे? चल, सपन देखत होबू। मारे आओ का जिंदगी खराब कइ के अपना सोवत या। हम केथा खराब करे ही? अच्छा, कहत ही बेटवा। हाँ। एक बात पूछी, झूठ तो न बोलबे? बाबू, आज तक कबो हम झूठ बोले ही? कहत ही बेटवा, ऐसी बियाहवा सही सही कहे यार तू। एका हम चिन्हबे ना करित बाबू। जब तू चिन्हते ना है, तो कैसे तोहार मेहरारू घरे में बने के दावा करत है उ? यार बाबू, का बताई, उ पैसा के लालच आया है। अगर बाबू हम झूठ बोलत होई, कसम खाए का दे तो है या महुआ के डार है, तोरे ऊपर फाट पड़े, हम बच जाई। अरे नहीं कि हमका मरे जुआर बतावत गया, हाँ? एक दाँ कहती हुआ कि हम झूठ ना बोली। सही में बाबू, हम झूठ ना बोलते, उ पता नहीं कहाँ से आई, यही पैसा कहाँ आया है बाबू। एके मतलब कुछ जुगाड़ लगावे के पड़े। हमरो लागत लगाए का तो। अरे तो है ना। हाँ। ओके जाए बिना। अच्छा। हाँ, चलते ही दुल्हनिया से बतलाए फिर। ठीक है। ओए, यहाँ आवा। बोलो। ये बतावा, कहाँ से लौटी यहाँ? अब मैं कहीं जा भी नहीं सकती क्या? अरे, ऐसे कैसे जा सकती हो बिना हमसे पूछे? हाँ? गई थी कहीं। कहाँ? कहीं गई थी। अरे, तो हियाँ आया है घूमे टहरे बिना? जवन जवन लौंडा हाँ सारन मारिहैं गिराई तोहका, घूमत टहरत बाटू। मुझे नहीं पता था। अबे तो हम फंसा है, हम और फंस गया बेकार के, मुझे नहीं पता। अंग्रेजी छांटती हो ज्यादा तुम। अच्छा, ये बतावा। सही से बतावा, कहाँ से आया है तू? क्या मतलब, कहाँ से आई हूँ? तुम्हें नहीं पता? अच्छा, आवा, हियाँ आवा। पहले तुम ये बताओ, मुझे यहाँ पे क्यों लेकर आए हो? अब हियाँ होए तांडव। ये तांडव क्या होता है? तांडव मतलब है कि अब दोनों जने के होए आक्रमण हियाँ। मतलब? मतलब, सही सही बतावा तू, हमरे जिंदगी में आए का करे बाटू? ना तो हमार तोहार बियाह भा है, लेकिन फर्जी जान लगावत ही, शादी के नाटक है कि हमका मारे है, घरे मरे हड़कंप मचवाए दे है, एकदम झगड़ा। अच्छा, ये दोनों जने घरे तो मौका पौते ना, हियाँ आया हाँ मिले। रुका, तब वहीं बताई तोहका हम। कौन कह रहा है कि शादी नहीं हुई है और मुझे अपने हिस्से का हक चाहिए? कैसे तोरे हिस्से का हक? 50 लाख रुपये। ई बतावा, पहले तो ना आए गया हूँ, जब से हम करोड़पति बन के आए ही, तब तोका 50 लाख रुपया चाही। अरे तू आए कहाँ से या भवानी, हमका एक तो बताई दे सही सही। तुम्हें तो सब पता रहना चाहिए। अच्छा, तोहार दू जने घर ना ठिकाता, ई बिना इनका किनारे लेके चला आया गुटुर गूं करे बिना। अरे महारानी, गुटर गूं करे ना आए बाटे हियाँ हम। तो का करे हियाँ खेवसे मारी में लिया के आया है इनका बतावा? हैं? अरे हम इनसे पूछत ही कि तू हमरे जिंदगी में आए कहाँ से बाटू, हमका एकर बता दे साफ साफ। तो हम कहत ही ई बतिया घरो पूछ सकत रहा, हमरे सबके सामानो पूछ सकत रहा है। जरूरी है हियाँ खेतहरिया में लियाई के आवा इनका तू? अरे हम इनका अकेले में भी ना पूछे यार, हमका कुछ बतावा ये। का बताई? कुछ ना बताई। तो बतौबो न करिहैं। और अकेले लिया के चला जा और दूर तो और ना बतइहैं। समझा? अब की तुहूँ के लइके चली जइहैं। तू तो मुँह अपन बंद किहे रहा तू तनी देर। नहीं हम डाल देब, देखी फेविक्विक, ढक्कन से घर के बंद होइ जाए। इतना मतलब इतना शांत रहा कि है नतीजा देहे बाटे और चुप होइ जाब ना तो और नाश होइ जाए, इहो जान लो। तू महारानी शांत रहो तबे शांति मिल गए बाटी हमका, ठीक है कि नहीं? तोहरे शांत रहे शांति मिली यहाँ। बोले ना फालतू, बताए देत ही। इनका लावे हम नाहीं कहे रहे तोहका। अच्छा, तोहका जैसे हम 10 लाख रुपया दे देते, चली जाऊ हमारी जिंदगी छोड़ के? नहीं। हाँ। 50 लाख पूरा चाहिए। चला ठीक है, तोहका हम 50 लाख रुपया देब, ठीक है? एक काम करा। का? पहले देखा हम बात का करते, उनका मुँह देखा करा, ठीक है ना? इनका 50 लाख चेक दे, ठीक है? जितना कही उतना करा करा तू। ठीक है। हाँ, आप खुश है? हाँ। ओकरे बाद कायदे से रहबू ही है ना? हाँ, ठीक है। हाँ, चला ठीक है। चल अब तू घरे। दुई बेटवा पहले है, दुई बेटवा और हो जइहैं, चार गदेला हो जइहैं, भगवान दुआ से अपन खेलत कूदत रहब। चला, चला घरे। हमरे साला समझ में नहीं आवत है, करी तो करी हम का करी? का बा, खुजली होई गई बा का? फालतू बोला ना बस तू। हम देखत है जब से उ करोड़पति बन के आए बा ना, तब से तोरे ज्यादा छनछनी बाढ़त बिया। हम कहत है तू ना बोला बस, मूड हमारा है बहुत खराब। तू तो वही तरफ बोलबे करबू। तू काहे ओकर देख के जरते बाटे फिर? हम जरत ही, हाँ? और का? ज्यादा बोला ना, बता देत ही। जौन करत या उहे करा बस। हेलो, हाँ, चलो ठीक है, ठीक। केकर फोनवा आया? अरे तोका ओसी का मतलब है, केकर फोनवा आया, कहाँ जाता है, का करता है, तोका हम पल पल का अपडेट ना देत रहबे। हाँ, तो ये बतिया आराम से बतावा जा सकत है। सुन ल्या, उनका हम एक पैसा देब ना, ठीक है कि नाय? ये पगला, पहले बात समझा हमारे। का समझी, बतावा। उनका ई बतिया जान के बोले कि तोहका पैसा देब, अब हमका देखे का है, वो जात कहाँ बाटी। अच्छा, तब है आँखी की इशारा करत रहा का? नहीं तो का हमरे सऊ लाग गया, तो का आँख मारब का? चलिए, बताओ। देखा, कतो निकलत यहाँ ये। जाई हम देखी पिछुआई। रुक जा, जाए दे पहले इनका, जाए दे। ओहो, ये तो नंचुआ या। तब भाई अपने घर हमेशा आउब जाब लगाए रहत रहेनी। एकरे मतलब ई नंचुक कहे काम करती है लड़की। चला अब, चला तुरंत ही ना देख जाइए। मच्छर दिमाग खराब कइके रख दिहे यहाँ। का बा, कितना बिना फोनवा कर रहो? इस तरह फोन ना करा करा, समझत या कि ना? अरे काम होइ गया बा। काम होइ गया? हाँ, 50 लाख दे खातिर मान गया हो। यस, अब दोनों जने राज करा जाए। केसवा, हम कहाँ गए तेल ले? अबे साले तहूँ रहबे, तीनों जने राज करा जाए। हाँ, ठीक है। ई बताओ, तोका केहू आवत देखिस तो ना? ना है, बहुत अच्छे से आई, केहू ना देखे बा। बस ठीक है, एक काम करा, जा तू पैसा लइके आवा और हम यहीं मिलब तोका। ठीक बा। और हिसाब से जाओ, केहू देखे ना। एक काम करबे। हाँ काकू। गाड़ी लाओ। ठीक है। 50 लाख में तू जीरो बढ़ावा पहले। हमका बतावा ना तू। दस्खतिया तोरे अम्मा करिहैं। हाँ, ला, और दफा हो जा हमरे जिंदगी से, ठीक है? ओके। हाँ, तो का ऊ माजरा है, आय? आइए साहेब। हाँ। साहेब, जब से हम करोड़पति जीत के आए ही ना, तब से पता ना कहाँ से आइ यहाँ, 50 लाख हिस्सा मांगत यहाँ है। तुम्हें करोड़पति जीते हो क्या? हाँ। तुम्हारा नाम बेचू है? बेचू, हाँ साहेब, बेचू। अच्छा, तो हम पेपर में पढ़े रहे, कोने छपा रहा है। हाँ। साहेब, हैं? ई लड़की हियाँ कैसे? रामलाल के पहचानत है का? हाँ साहब, अच्छी तरह से पहचानी थी, लड़की नैनी जेल में बंद रही। नैनी जेल? हाँ साहेब, जौन एक नंबर चोट्टी डकैचिन सब यहाँ जौन जेल तोड़ भगी रही, और जौन सरकार 50,000 रुपया इनामो धर रही इनका। अच्छा, तब तो यार रंगे हाथ पकड़ गयो तू, आय? हियाँ कैसे? अरे साहेब, का बताई, हमार मतलब मेहरारू बन के आया है, कहा दिया हमका 50 लाख रुपया चाही, जौन करोड़पति जीता रहे है। अब और सुना साहेब, हाँ? एक पैसा और है, नवा नवा लौंडन के साथे जौन बियाह करती ना, जौन गहना गुरिया पाए रहती, सब लोग भाग जाती हैं। ओ रामलाल, ई सब बात तोहका कैसे पता? अरे साहब, पहले हमार ड्यूटी नैनी जेल में लगी रही। बतावा ला दादा, इतनी फराडिया लड़की हियाँ घरे में आई है, मेहरारू के दावा कर दिया, देख लू तू। देखत ही इनका, हम इनका तो ले जाए फांसी के सजा दे दे तो सही रहा। दुल्हन, हम तो कहत रहे छोटई उचार के मारा पहले। अरे चुप रहा बाबू तू। अरे काका शांत रहा। जवैया का तू? सब साहेब, हाँ? इनका सीधा ले चला, अंदर बंद कर, बताई। चल थाने तोहका बताई। नहीं। चलो कि नहीं? नहीं, एक डंडा और दूंगा अभी मैं। चेका हमार कहाँ लग जाती है तू? चेक मुझे दे दो। हमारे दे दे चेका तोहका। ए, चेका मुझे दे दो, चल अंदर भाग। अच्छा साहेब जानता है? हाँ। अरे इनसे पूछा, इनके साथे और के है, देखा बतावत ही नहीं। और कौन है तुम्हारे साथ, हैं? हैं? अरे वो क्या नाम है उनका? दो जने यहाँ, नंचू चोन्नर। एक काम कर, चल ले चल हुआँ हमका। तू आई ये नामे भुलाई जाती हैं ये। चल। चला साहब, उन्हों लपेटत बताई। आवा बाबू। कहो भौजी, कहाँ है नंचू तोहरे? वो तो घरे ना बाटेन। कहाँ गया है? अब साहब हमका बताई थोड़ी गया बाटेन, कहाँ गा बाटेन का, मगर बतिये का बा? साहब इनसे पूछे, बता दें कहाँ बाटेन, इनका पता होए पक्का है साहब, कहत ही हम। कहाँ बता? हमका नहीं पता। ये सुना बताई है ये। ए साहब, हाँ? थोड़ा बताई, बताई अरे, है, कैसे ना बतात ही। बताओ। उन बसवारी के लगे बाटेन। सुने? मगर साहब बतिये का बा, हमको तो तनिक बताए द्या। बतावा साहेब। तोहरे नंचू जौन है, हाँ। 1 करोड़ रुपये जीत के आए हैं, 50 लाख रुपये निकलवावे खातिर ना फर्जी इनका मेहरारू बना के भेजे हैं। अच्छा साहेब, तबे आज 4-5 दिन से उनका खुजली बाढ़िन बाटे, घरे 1 मिनट टिकते नाय हो। अरे तो उनका खुजली हम दूर कई देब। हाँ साहेब, बंद न करे, दो चार लाठी लहाए दिया बस, मगर छोड़ दे। हाँ। साहेब जल्दी पकड़ा, ना निकल सकत है। चल। यह भी 50 लाख आई जे, 40 लाख हम रखब, 10 लाख तोहका देब। अरे जेका बोलाए है कमवा करे भी ने। अरे भाड़ में जाए यार, उनका भगा देब। अरे कुछ हमहू के देबे, थाने में चल के तब देबे तू, आय? का मैटरवा है साहेब? अरे 50 लाख रुपया जौन बंटवारा होए के है इहाँ, हैं? केस 50 लाख? अरे जौन इनका भेजे रहे इनका खातिर, हैं? के का? अरे इनका। अब चिन्हते ना है ना। ए, इधर आवा तनिक, मुँह आवा सामने। हम इनका ना चिन्हित के यहीं। अरे वो मुँह खोल चुकी हैं सब। ई बताओ सही से, तोहार इनका मुलाकात पहली बार कहाँ भा है? हैं? कहाँ भा, मुँह खोलबो? बोले जाए डंडा हुर दे। हवलदार, अरे आराम से। हमका बोले रहन हैं। अब बोला, हैं? तोका 50 लाख चाहिए उनका, हैं? जीत के आए हैं तो। साहब, 50 लाख रुपया ना है, 5 रुपया इनसे मांगे का रहे हैं। साहब, एक काम करा, हैं? इनका पकड़ के लाई जाए, अब बढ़िया बर्फ के सिल्ली मंगाया, आ कपड़ा निकाल के पहुड़ा दे। ए बेचू, तू ज्यादा टेटा ना, समझत है कि नहीं? सारी गर्मी, सारी तहार मिर्ची, अब वहीं निकले जेल में जा तू। बंद है, 20 लठ मरवाउब न, तो पता लागे तो है। चल, चल थाने। सब बंद कर ले, चल। ए हवलदार, पकड़ा नहीं पकड़ा। सब लइए। साहेब, हैं? कहत रहे 5 लाख ही दे दी तो ओकरे बाद लग जा ना। अरे तो हम का करे यही आए? नहीं साहब, इनका लइ जा। चल। उनका पकड़ के रखा था। का रखा था, चल। एके गड़िया का किन जाए? अरे गड़िया देखा जाए, आ देखा, सबने कहत रहा, दो दो मेहरारू लाइल है यहाँ तू सबने। अरे तब इतनी बड़ी चाल खेले, हमका सबका थोड़ी पता रहन है। ये मेहरारू लायक बा, दूसर की मेहरारू लायक जोगे का तो ना होत है। दूसर की लावे कोशिशो जिन करा, बता देता, नहीं ठीको ना होई। अच्छा, अब चला ठीक के माई,